देख लीजिए, अभी देख लो, अभी भी स्वागत में लगे हुए हैं बेचारे। देख लो, जब से आया हूँ तब से खिला ही रहे हैं। तब स्वागत में लगे रहते हैं, समय किसी के पास है नहीं। ये देखो, चलो भैया, चलते हैं, अब मिलेंगे। हेलो गाइस, जैसा कि आप लोग को मालूम होगा कि आज हम लोग कहाँ जा रहे हैं। आप थंबनेल देखे होंगे ना, किससे मिलने जा रहे हैं। अभी हम लोग जा रहे हैं अखिलेश रमेश जी से मिलने के लिए। तो आप लोग यहीं बने रहिए और हम लोग इसी रास्ते से, अभी देखिए कौन सा नदी पहुँचे हैं भाई? साई नदी। साई नदी, प्रतापगढ़ भैया, साई नदी पहुँचे हुए हैं। ये देखिए हमारे पीछे कितनी बड़ी नदी है। आप जब भी प्रतापगढ़ इलाहाबाद से होते हुए आप अखिलेश भैया, रमेश भैया से मिलने के लिए आएंगे तो ये रास्ते में आप लोग होके जाएंगे। साई नदी पे आप लोग आइएगा, एक वीडियो आप लोग शूट कर लीजिएगा। और आपको बहुत बड़ी जानकारी देना चाहता हूँ भाई, हमारी पूरी टीम है। ये नाना जी हैं, ये भी हमारे साथ हैं, ये है मौसिया, ये भी हमारे साथ हैं, जो कि हमारे कॉमेडी के मेन जो है कैरेक्टर हैं। महेंद्र इनका नाम है, जो महेंद्र अवधी कॉमेडी, रोहन महेंद्र अवधी कॉमेडी जो हमारा है, वो मेन मुख्य किरदार ये हैं। और हमारे छोटे भाई हैं, ये साहिल है, जो कि हर एक वीडियो में आपको अब ये दिखने को मिलेंगे। और हमारे ये देखो, हम लंबू भाई, भोला भैया उर्फ लंबू भाई, देखिए आप लोग इनसे मिल लीजिए। आज हमारी पूरी टीम जो है, हम लोग जा रहे हैं भैया अखिलेश रमेश भैया से मिलने के लिए। तो भाई अब कुछ आप लोग बोलिएगा। राणा जी, आप यहाँ आनंद कैसा लग रहा है? बहुत अच्छा, बहुत अच्छा। अब अखिलेश भाई से मिलना है, हम लोग को मिलाए। और ये देखिए, मैं प्रयागराज से संगम से आया हूँ, प्रयागराज संगम से आया हूँ। मैं अखिलेश भैया से मिलना चाहता हूँ। कोट कोट प्रणाम। कुछ भैया कहूँ यार। तो भाई आप सबको यही बात बताना चाहे, आप हमारे पूरे परिवार से तो मिल लिए, जो हमारा ये परिवार है भाई, हमारे परिवार से मिल लिए। और एक और हमारे जो है नए परिवार में जो हमारा ये पाँच छः लोग का परिवार है भाई, उसमें एक लोग और अभी अगली बार से एक दो वीडियो के बाद से दिखाई देने वाले हैं, जो ये मेरा बेटा है। रामू भैया, इनका नाम है रामू भैया भाई। अब दो तीन वीडियो बाद ये भी हमारे वीडियो में आने वाले हैं, पर डे रहेंगे हमारे साथ, काम करेंगे। तो भाई सब लोग जो है अब चल रहे हैं अखिलेश रमेश जी से मिलने के लिए। वहाँ मिल के आप लोग को दिखाते हैं कि कैसे वहाँ का माहौल है, कैसे वो लोग बातचीत करते हैं, कैसे वीडियो बनाते हैं, सब आज हम उनसे पूछेंगे, आप लोग को दिखाएंगे। बस आप ऐसे वीडियो में बने रहिए, थोड़ी देर के लिए आप बने रहिए, बस ज़्यादा दूर नहीं, यहाँ से 5 किलोमीटर उनका घर है। बस आप वीडियो में बने रहिएगा। बस जैसे यहाँ तक आ चुके हैं, आप और आगे तक जाइए। 10-20 मिनट का भाई वीडियो है, 10-20 मिनट में हाँ, आप लोग को सब दिखाएंगे वहाँ चल के, तो आप लोग बने रहिए भाई। बोलिए, रुके रहिए। बने रहिए, रुके रहिए। चलो भाई, चलो। चलो। यूपी के चढ़ाव नंबर, चेहरा पे हल्की दाढ़ी। भाई, अभी अखिलेश रमेश के गांव में, गांव से 1 किलोमीटर पहले पहुंचे हुए हैं, क्योंकि ये देखिए, हम लोग यहाँ बगीचे में खड़े हुए हैं। ये देखो, हमारी पूरी टीम है जो अभी मेहनत करने गए थे। तो ये देखिए भाई लोग, बस पहुँचने वाले हैं। आप सब इतना वेट किए हमारे लिए, हमको बहुत अच्छा लगा है। हमको समझ लीजिए इतना अच्छा लगा जितना और कुछ अच्छा नहीं लगता है कि आप वीडियो में आप लोग इतने टाइम तक 5-6 मिनट आगे आप लोग चले आए देखने के लिए। ऐसे ही और आगे आप लोग बने रहिए कि थोड़ा और आगे जाइएगा तो हम डायरेक्ट अब इसके बाद आपको वीडियो वही दिखाने वाले हैं, अखिलेश रमेश भैया के साथ बैठ के आप लोग के साथ वीडियो बनाने वाले हैं। तो आप लोग पूरा देखिए। और हमारे ये देखिए भाई गुलजारी लाल भाई। चलो भैया साहिल, चलो भाई आगे बने रहिए भाई। लेकिन ये बात मैं आप लोगों से गुजारिश करता हूँ कि आप लोग और आगे बने रहिए। अब इसके बाद अखिलेश रमेश भैया आपके सामने ही आके दिखाई देंगे। कहो, बना रहे ना? हाँ, 5 मिनट बाद भैया मिलत ही। ठीक, कहो नाना, नाना, मिले कि ना मिले? आगे देखत रहे ना सब। हाँ भैया, देखत रहा, देखा नाना जी खुदे कहत हैं, आगे बना रहा सब जने। चलो हो बैठा साधन पर अपने अपने। ये यार, अखिलेश भैया का जो गाँव है, ये कैसे मोड़, एक साथ है गाड़ी। आप लोग देख लीजिए भाई, कैसे रोड है, एकदम भंगार रोड है। मोड़ ला, मोड़ ला, ये गाड़ी देखिए यार भाई, इतना बेकार रोड, का बताएं यार, इतना ज़्यादा मोड़ है कि समझ लीजिए नया आदमी बेचारा भूल जाए कि कहाँ जाना है, कहाँ नहीं जाना है। नागिन बना दिए। नागिन पूरा बना दिया, समझ लीजिए क्या बताएं, पूरा एकदम नागमणि लेके अखिलेश भैया, रमेश भैया जा रहे हैं। का नागमणि लेके ना? लेकिन भैया ऐसे बना रहा सब लोग वीडियो में, आगे आप लोग को दिखावत है। ये देखो, हाँ, हाँ, यहाँ, ये देखिए, ये देखिए, इतना दूर पहुँचे हुए हैं भाई, बस 1 मिनट का रास्ता, 500 मीटर और बचा हुआ है बस। 500 मीटर आप लोग वेट कर लीजिए, बस पहुँचने ही वाले हैं। अखिलेश भैया जो बोलते हैं हमारे यहाँ का रास्ता बहुत खराब है, आप खुद देख सकते हैं कितना रास्ता उनके यहाँ का खराब है। और कहाँ से है यार? अब कहाँ है? सीधे चला, सीधे। ये देखिए, आप लोग देख लीजिए, ये देखिए हमारा भाई गाड़ी निकाल रहा है, देख लीजिए कैसे हम लोग जा रहे हैं। ये देखिए, इन लोग को भी देख लीजिए, कैसा एकदम बेकार रास्ता है भाई। कितना गाड़ियाँ हमारा फिसल रहा है। वो उनका गांव है, वो देखिए, वो जहाँ एक घर दिखाई दे रहा है ना, उसी में उनका मतलब घर है। चलो चलो, आगे निकालो, आगे निकालो, बहुत रास्ता खराब है, रास्ता बहुत खराब है भाई। गाड़ी निकालो आगे, चलो, आगे से मुड़ना है, वो वाले में चलना है, बगिया में जो वो वाला घर दिखाई दे रहा है, देखिए वो वाला, वहीं में है। चलो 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 चलो, हम वीडियो बना चलते हैं, चलो। देख रहे हो भाई, ये रास्ता जो है ना भाई, बहुत ही खराब रास्ता है। और हम तो यही अखिलेश भैया से गुजारिश करेंगे, रमेश भैया से गुजारिश करेंगे कि भैया, आप लोग से मिलने के लिए इतना दूर दूर से लोग आते हैं, जैसे हम ही लोग देखिए प्रयागराज से आए हुए हैं। तो भाई, ये सब रास्ते को ज़रा आप लोग अपने ग्राम प्रधान और जिला पंचायत सदस्य जो हैं या विधायक जी हैं, आप लोग का तो इतना पावर हो ही चुका है कि एक बार आप लोग बोलोगे तो थोड़ा बहुत तो आपके लिए वो काम करेंगे। तो भाई, आप लोग इतने दूर से कोई आता है भाई मिलने के लिए, तो कहीं से अच्छा खासा कपड़ा पहन के आ रहा है तो बेचारा गिरे ना। आप लोग थोड़ा रास्ते का ध्यान दीजिए, यहाँ का रास्ता बहुत ख़राब है। चलिए चलिए चलिए, बैठ लीगा गड़िया पे। अब रास्ता भाई यहाँ का बहुत ख़राब है। तो अखिलेश भैया, रमेश भैया, ये मर्दे इतना दिन से आप लोग यार काम कर रहे हो, थोड़ा रास्तवा को साहब ध्यान दीजिए यार। बेचारे इतनी दूर से जो ऑडियंस है आपसे मिलने आते हैं, तो भाई रास्ते के लिए बहुत प्रॉब्लम होता है। अभी जैसे हम जा रहे हैं, हमारी बाइक फिसल गई है, हम तीन बाइक से हम लोग हैं, बाइक वाइक फिसल गई है, तो अच्छा नहीं लगता है ना भाई। कपड़े उपड़े मान लीजिए गिर गए हैं, तो लाग उग गया तो दिक्कत हो जाता है। तो आप लोग से गुजारिश है भाई, रास्ते का थोड़ा ठीक करवाइए। चलिए चलिए, आगे चलिए। ये वाह, वह घर है यार, वाह बाबा, वाह। ये कस बे, पिछवा नहीं देखते का? May I come in? बैठ जा। मौसिया, हूँ बैठ जा तख्तवा पे। वह हाईवे से आवत है ना, वहाँ में से सीधा आगे आओ तो वह बाबूगंज मिले पहले। हाँ, मार्केट है, चौराहा भाई मार्केट है, वही बाद सीधा आगे 12। अबे हमारे गाँव के लगभग एक 15-20 दिन लगे। बाबू जाए लग रहे हैं पूना घूमे खातिर, तो वह बेहन डाल के गए हैं। अब इतनी लगभग भैया साल 2 साल कम से कम संघर्ष करे तो ठीक है। मेहनत तो करे। संजय का आप लोग नहीं मिले? नहीं, बना था, इस बात नहीं, लेकिन मैं सब काम में धान लागत है, तो ये मामा का हाल है? हाँ, भले हाँ, मामा दवाई जाता हूँ, तो नहीं जाते सकते। अच्छा, साथ में नहीं। हाँ, मामा की तबीयत मामा हमरे कब जब सब 1 किलोमीटर जाइए तो एक चौराहा वो मिले आपको। सीधा निकल गया बाएं प्रतापगढ़, दाहिने से चंदिकन गढ़, मतलब गढ़वारा से चंदिकन, सीधा जाइए तो आपका मोहनगंज जाए निकाले यहाँ, देख आपको देख। अच्छा, देवघर। सीधा मोहनगंज। मोहनगंज से वही सोझवे पर, जैसे हियाँ से हाईवे पहुँचबे, हाईवे फिर सीधा पकड़ ले जाए के, एकदम वो अपने कौन होलागढ़ चौराहा जाए के है। अच्छा, तब तो सीधे नहीं। भाई, हम भैया सुन ले बहुत खुशी हुआ, माइक रखा, रुका, माइक दे दीन जा। लाई के धरत है। तो बैकग्राउंड को पीछे लगाए के फिर फोटो। नहीं, पूरा बैकग्राउंड चेंज कर दी थी, नया बैकग्राउंड लगा के। वही चीज ये थी। आप लोग का है तो मतलब फोटो के साथ हो बैकग्राउंड उठावत है, वो हिसाब से बनावत है। अबहीं ये टाइम यूट्यूब के रिचवा बहुत डाउन चलता है ना, आदमी खाली नहीं है ना। कारण ये है कि भाई, क्योंकि सबके धान लगाता है, सब वैसे जे बिजी, जे दिन भर खट के आई बाटे खेते बारी में, उ खटिया पकड़ी तो ओकर हिम्मत पड़ी मोबाइल चलावे के? कहीं सोवा, बाद में देखा। देखत नहीं चैनल अगर होते हुए कितना ज्यादा। इनके लोग को बहुत तगड़ा जात है यार। अब प्रधान वाला जौन ये लोग बनात हैं, कौन तो लवली प्रधान जैसे कोनो बनाए रहे, 12, हाँ, बिजली प्रधान, लवली प्रधान वो भैया बनाए रहने। 12 पार्ट में रहे। वो तो कहे ना कि आप तो सत्यम भैया के बियाह कराए, काल भगाए देहन उनका कि भाई, अब भाई प्रधानी जीते हैं तो तुरंत ही आई गया। चालू बा। अरे यार, भैया यार, तो आप चैनल है, कुछ बोला पहले भैया, तो हम तो बोला था ना। भाई के चैनल है। भैया, ए भैया, प्रयागराज चले थे भैया, चले जाए, कटे ना करे। भैया प्रयागराज से चल के आए हैं, इनके एक यूट्यूब चैनल है, गुरु अवधी कॉमेडी। हमरो बोल दे भाई। और भैया, ये भैया सबके नाना जी हैं, सोचा गावत ही कि पेड़े के जड़ गावत ही, सबका जान लग करू लइके डार डार कहनी सब लोग सब साथे चलता है। और आप सब भैया इनका सपोर्ट करत जाए। भैया कैसे मतलब कॉमेडी वीडियो बनावत है ना तुम ना? हाँ भैया, अवधी कॉमेडी। अच्छा। एकदम समझ ले, एकदम अवधी कॉमेडी, जैसे आप लोग का कॉमेडी है भैया, उसी तरह हम लोग का है। ज्यादा परेशान तो ना करते हैं सब में? नहीं, परेशान नहीं। आज भैया मौके भाई संजू भाई आए यहाँ घर पे, हम तो चला गए प्रतापगढ़, भागते आए, दवाई ले गए भाई, नंबरों लगाए रहे, तुरंत भाई ये पैसे वापस लेके। पैसा हमका देंगे अब। कोनो ज्यादा मतलब परेशान ना भरा तो नहीं, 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 परेशान नहीं भाई भैया। लोकेशन भेज रहे हैं। हाँ, लोकेशन से आए। अरे भैया, लोकेशन मंगवाए रहे हैं। देखे कतो चेकिंग लगा हो तो काफी थोड़ा एक दो हजार पैसे में निकल जाना है, तुम भी नहीं। और भैया, बढ़िया है। भैया, इनका ये पूरा ग्रुप बाटे, बाटे सबके साथे। सब जन और नाम बता देना उन्हें, सब जन। का नाम है भैया? बताओ भैया। आओ, बता दे। भोला? भोला, साहिल, भोला। और नाना, और भाई कहाँ? साहिल। महेंद्र। महेंद्र भाई। हमार भैया गुरु नाम है। अच्छा, गुरु अवधी कॉमेडी। सब भैया। सूरज भैया, आवाज सब भैया साथे ना। अरे यार, ये अखिलेश भाई के टीम के बदमाश। आओ सुनो। ये एकदम बदमाश लागत है सूरज भाई। भैया सब लोग यार चैनल के सब्सक्राइब करें भाई, और जो है बड़का भैया से मिले आज आए बाटे। भैया आप लोग का सपोर्ट रही भाई तो हम भी कुछ वो रही, तो आप लोग भैया लाइक करें, शेयर करें और सपोर्ट ना तोहरे मेहनतों से रही। अरे मेहनत ये करें। मेहनत। ऐसा है, हम आपके एक वीडियो में बोल देते हैं, मान ला जौन कभी जाए, कोई 10,000 भी या कुछ भी जौन आवे कोई आए, लेकिन बाकी मेहनत तू ही करे। चलो, मेहनत करे रहा, all the best। भैया, वो तो बिना मेहनत करे तो भाई देखा, अगर कंटेंट पलटे ना जाए तो फिर मेहनत अगर अच्छा ना दे तो कैसे वो करेंगे? यार, चला जाता है। धन्यवाद। धन्यवाद भैया। 4-5 किलोमीटर चला, पंपोस खेत में ले भैया। के? पंपोस। जेकर बहन उन्हें लेता है ना? पंपोस प्रतापगढ़िया, वो बहुत बढ़िया। चला मिल लीन जाए ना, का दिक्कत? यही लगता है। दली बाबा धाम डाला। तो भैया देख लिहा, मिल लीना भाई, अब हम लोग चली चला करते हैं। ई देखा हमार गाड़ी खड़ी है, देखा यही गाड़ी से भाई हम लोग आए हैं, अखिलेश रमेश भैया हैं से मिले। अब मुलाकात होई गई भाई, अब हम लोग जात ही एक जने से और मिले। कैसे मिले चलते हो? पंपोज। पंपोज भाई से जाते ही मिले खातिर। वहाँ आपके चल के उस ब्लॉग में आपको दिखाता हूँ कि भाई कैसा है। बाकी बहुत बढ़िया सेवा सत्कार अखिलेश भैया, रमेश भैया ने हमारा किया, हमारे पूरे टीम का। बहुत बढ़िया और बहुत अच्छे इंसान है भाई, व्यवहारिक आदमी हैं। अगर कोई उनके पास जा रहा है तो कोई घमंड नहीं है दोनों भाइयों के बीच। और सूरज भैया भी मिले और सत्यम भैया भी मिले, सब लोग मिले, सारे लोग बहुत बढ़िया हैं, व्यवहारिक आदमी है। बड़े व्यवहार हुआ, बहुत व्यवहार हमारा किए, बहुत बढ़िया बढ़िया बात भी बताए हैं। और इंटरेस्टिंग बात ये है भाई कि यहाँ पे संजय यादव जी मिले, विकास भैया मिले, बहुत सारे क्रिएटर जो हैं आए थे, सब लोग से मिले। अब भाई यहाँ से अब मिल के इसीलिए आज हमें मौका दिया बुलाने का, बोले कि आ जाना, रविवार के आना हमारे पास। और हम रविवार के 11 बजे इनके यहाँ पहुँच गए हैं भैया के पास। तो भाई और ये हमारा बहुत अच्छा लगा इनका प्रेम और स्वागत बहुत हाँ भाई, सब बहुत बढ़िया। इससे सम्मान हमें बहुत मिला। सब लोग बहुत बढ़िया थे भाई। और खास करके जितना भी इनका अखिलेश कॉमेडी शो के जो भी टीम मेंबर है, सभी लोग, जैसे सत्यम भाई और अनुपम भाई, अनुपम भाई हालांकि नहीं मिल पाए, भगत जी से नहीं मिल पाया, मामा जी से नहीं मिल पाया, कई लोगों से जो है नहीं मिल पाया, लेकिन जो जो लोग अभी मिले हैं वो लोग बहुत बढ़िया व्यवहार किए हम लोगों का। और संजय भैया से भी बहुत, वो भी बहुत अच्छे आदमी हैं भाई, कोई घमंड उनके अंदर नहीं है भाई। इतना मस्त सब लोग हैं कि यहाँ वाकई में जो आदमी बोलता है कि अरे यार फलाना जो है वो बहुत घमंडी है, ये है वो घमंडी है, कुछ नहीं है भाई। आप आके देखिए, कोई घमंड इनके लोग के बीच में नहीं है। बहुत बढ़िया व्यवहारिक आदमी है भाई, हम लोगों ने यहाँ भी आके देख लिया है। और भाई इसी के साथ अपना ब्लॉग ख़त्म करता हूँ। और ये देखो हमारे अखिलेश, रमेश भैया। रमेश भैया स्वागत में लगे, देख लीजिए अभी। देख लो, अभी भी स्वागत में लगे हुए हैं बेचारे। देख लो, जब से आया हूँ तब से खिला ही रहे हैं। तब स्वागत में लगे रहते हैं, समय किसी के पास है नहीं। ये देखो, चलो भैया चलते हैं, अब मिलेंगे।